से भरोसा करबे, बताओ, हमरे गुण के। अब, लेकिन बाबू, अब तू ता तोहरो चोरी पकड़ाई गई, तो हम चोरी चोरी बीड़ी पिए था, अब का पता तू झूठ अच्छा, ज्यादा बोलती, चुप रहो। हाँ। बीड़ी कम, अबे मुँह ना लगाए रहे तब तक। अरे बाबू, सिगरेट पी ले, हे के काऊ कहत है, सिगरेट पी ले, हे जौन कहत है, हुक्का चीला, ओ का पी अरे हम दमा के बात पी ले, के बा नाई। वैसे एक बात बा, जिंदगी में कहूँ ना पिए रहे बीड़ी, सूखा, सिगरेट भैया। देखा जिन धराए ना देत हो सबके। हाँ, एक तो कई बटबो करा, कहाँ रखियो देखे। देखी हमरे आए कि ना आए। ऐसे करत है। का जब झूठा ही जब ना आए, सहूर बत का पियत है? का पियत है? अरे बाबू। का? ए, का? अरे बाबू, ई कहीं से तो बीड़ी पिए लगा। अरे, एक डॉक्टर बताए, काहे तोरे खांसी आवत है ना, खपिया आवत सही में। दिक्कत बाटे, काहे करे, का दस बीचों बीच में ले लेबे ना सुबह शाम एक बार, तब तोहे आराम हो जाए। अरे, तोहार दिमाग खराब, तू तो एकदम रोगी हो जाबा, ई बीड़ी पियत है। अच्छा बाबू। क्यों बताए जे बिल्कुल। लेकिन हम तो कबो तोहें देखे नहीं रे बीड़ी पियत, आज पहली बार देखत है। अरे हम का तू पहले फेंका ओका, फेंका, फेंका, तुरंत फेंका। कहाँ फेंकी रे? जो है, अब हाँ, आज ये बेटा हुआ तो बवाले ही होए। अच्छा, उन्होंने चोरी, बाबू तब ये बीड़ी तो नहीं देत है के रोज? एक महिला के देहे रहे 10 रुपया, तब खुश होकर लियाए रहा। अरे कौन 10 जरा राती रहा, बतौता भैया, मोकर मुड़े बार कुल बीन ले। जा, जा, हल्ला करता हूँ, बात सुन लेंगे तो झूठे बवाल में। अरे तोहरे टीबी हो जाए, कैंसर हो जाए, ई कुल पीबे। अरे मोरी बाप रे बाप, हम तो जानते ही ना रहे। सलाइयो फेंक दे, ये एका रख दे, अरे बाबू, सलैया रख दे, धरा ही नीचे, हम ले जाब आगे धराई। एका में रख दीजिए बाबू, नहीं खत्म की राम। कहो बाबू, आई नमो बताई देता के तुम्हें देत है, ले आई की। अरे का ना झगड़ा करबू जाए के पर माई से। झगड़ा ना करा बाबू, बुढ़ाई के तो हो के तरीका आदत रहे चाहे, जब उम्र रहा पिए खाए ले, तब चला, अब तो, अब तो रख दे दे, अब कौन बात बा? इतना भी जे हल्ला मत थे। अब बताओ, अब तोरे हो महेंद्र, जवन एमपी है, जब अरे बाबू, बाबू, बस, बस, आप नाम जिन लाओ, बहुत ही अच्छा है, कभो कुछ नहीं पीते हैं। चुप रहा, हम कहीं बिगड़ी था, कई दाई हम देखे बा अपने संगी साथी साथी। अरे का बाबू, तोहे लाज ना लगत अपने बेटवा के तू कहत है? कहा तो रहा, जैसे तई कहा थे कि बीड़ी का छू लिए, हम तो बीड़ी उड़ी जिन पिया करा। जान था नून तेल मसाला घटा रहा, तो पैसे ना रहा, अब तू बीड़ी पीबा, ये खाऊ खर्चा बढ़ाया। और जान था ज्यादा बुढ़ापा मरत है नहीं से, कैंसर हो जाए, टीबी हो जाए। मरत है तो का हमें देख लिए है, हम मरत थोड़ी, हम जितना ही पिए, उतना ही सही रहे। ए बाबू, हम तो कहते ही, एकर मतलब तू सिगरेट गांजा कुल पियत होगा। अच्छा, अब आग बात जी बढ़ाओ, कुल बात खत्म कर, कहाँ गए हैं? अब ओ गए हैं ना, दाल आने गए हैं, घरे नहीं हैं। ओके, हम नालायक कही थे कि दलिया ले ले, का बोरा रख दे, पैसवा जब देई थे तो का करे पैसवा? का बाबू, 1 किलो दाल। तू कहबा पैसा देई था, उनसे जब कहा तो कहीं बाबू पैसे नहीं देते। तो की करे वहाँ से भरोसा करबे, बताओ, हमरे गुण के। अब, लेकिन बाबू, अब तू ता तोहरो चोरी पकड़ाई गई, तो हम चोरी चोरी बीड़ी पिए था, अब का पता तू झूठ अच्छा, ज्यादा बोलती, चुप रहो। हाँ। बीड़ी कम, अबे मुँह ना लगाए रहे तब तक। अरे बाबू, सिगरेट पी ले, हे के काऊ कहत है, सिगरेट पी ले, हे जौन कहत है, हुक्का चीला, ओ का पी अरे, हम दमा के मरीज हो जा भाई, हम जानी था। अरे, अब पियब ना, हम तब देखत रहे, वैसे मरीज हो जाई, टपक जाई, सही रे। बाबू, हम कहत रहे ना, हाँ। तू पिया करा, हम केहू से बताई ना, लेकिन बाबू, अब जौन पेंशनिया उंशनिया पावत है। हाँ बाबू। एक दिन हम तोहू के देखे रहे, पियत रहे, जौन हो, तोर सहेली आ रही, वो एक ठे शीशी रही, उज्जर टाइप में ऐसे डाल डाल पियत रहे, का भाव? आए, वो पेप्सी रहा पियत रहे, बुढ़ाऊ तोहू पगलाई गया का, बुढ़ाई जाई देखा था, हम दारू पिया? नहीं, हम वही सोचत रहे, लेकिन ओमे छपा रहा, हमें शंका होत रहा, हम कहे, कैसे कही ये बात? आजकल के बुढ़वा actually पूछे ना, शंका होइंगा है। मेहरारू पतोह घरे में करी, कुछ बुढ़वन देखी, कुछ जाए के हवा उड़ही, कुछ। ये तो कुल बुढ़वन का आदत है। अच्छा, बोले तो बहुत तेज है। अरे बाबू, त का अनपढ़ गंवार है ना बोले जाना। इधर नहीं है, मत लड़त है का बाबू, मैं इससे? ना, हमार माई बाबू बहुत शांत। अरे बाबू, तू ना समझत है, यही घर में आए जौन चट्ठे बाई चचड़नी है। और नहीं देखे तो हमहू लड़े लगे। लेकिन बाबू, हम चाचरी नहीं, अच्छी है। तो कौने चाचरी से कम है, तहू तो ऐसे ही है का? हाँ। काम करे दाए तोरे कोई ना लगाए लेहू, मतलब, जैसे हमार बेटवा नालायक बाटे, अब चाहे तो कोई सही रखे रहे चाप के एकदम, लेकिन नहीं। तोहरे से तो सुनत रहन 2 साल तक लाते मुका इतना मारे, इतना मारे, झोटी उपार उपार नैहर सासुर, ये कहा ये ससुरे देखे कि हमें नैहरे देखात रहा। आज हमरे कहे से रख के चले, लेकिन तू फिर अब बिगड़ बा। हमरे घर। अच्छा बाबू, तू काहे बिगाड़त बेटा को अपने, हम नहीं समझ पावत का झगड़ा लड़ाई पावत है। अब जैसे दाली नूने बा, हमसे कहा था पैसा देई था, अब हम सोचा बाबू देबे नहीं करते, तो कुल झूठा ही बोलत है बुढ़ऊ, कुछ सही बोलता नहीं। कुल बात छोड़, जाए छोड़, ई कुल बनता राज काज होत रहते। हाँ। कहाँ गए दलिया ले आवे, तो दलिया पैसा हम देखो दे दे, एक बोरा मंगा लेवे कर, छुछुआत रहते, का मतलब है? अच्छा ना लगत है, बेइज्जती हो कहीं। हे बाबू, हम तो कहत रहे ना, हाँ। 10,000 देता ना, हम दाल और तेल इकट्ठा ही मंगाए दे, चले 2-3 महीना। अच्छा, मतलब मलकिन तोके बनाई दी का? हाँ बाबू, मलकिन बनाई दे, और जौन पेंशन वेंशन आवत है, देवा करा हमें पैसवा। नहीं, नहीं, ओके देई थे, बात बा, हमें दे इनके, चाहे वो तो एक ही बा, चाहे बेटवा का, चाहे पतोह। हाँ, चाहे इनारा में डाली, चाहे गड़हा में डाली। हाँ, हाँ बाबू। बात एक ही। नहीं बाबू, इनारा गड़हा जिन डाला, हमें देवा करा बाबू। हाँ, वैसे बुढ़वा पैसा बहुत बा, बात आ ठीक है। बाबू, हाँ। 10,000 रुपये दे जाती हूँ। 10,000? हाँ। दे देबा, बुढ़ाई जाई, हम ही करबै। देख, तोके हम मालिक बनाई दे पहले, तब देबै। ऐसे ना दे, ना तू, अच्छा ना होता ऐसे ना। कैसे मालिक बाबू, मालिक के मतलब? जैसे बेटा, वो जो पैसवा दे, सामान लियावत है, तो ही आवाज आवत तो कहते, "भैया, मलकिन के बनाई दे, और इनके पैसा दे दे।" तो वैसे जानता है बाबू, बूढ़ा तो बाइन ना, बुढ़ाई जाए, सेवा टहल के करे। हाँ। अब जानता बुढ़ाई जाए, जब अभी तक सब देत रहा ना, जब खटिया पर जाए, केहू देत ना है। हमरा खाना पीना कुल देबै। एक बात बा, तू बहुत लायक पतोह है। हाँ बाबू, हाँ। खुश होइ गया मुँह बनाई के, आ जितना देख गज गज गाजत हऊ, ना पूछू बाबू पानी पी ले, चाय पी ले, तारीफ झूठे खुश होइ गया। अरे बाबू, अब आज नलकवा ना वासल छोड़ देहे बाटे। नहीं, अच्छा बाबू, भला हम ना पानी पूछा, हम तो तोहे तुरंत ही पानी मीठा दे। नहीं, हम देखा था, हमारे पेटवा भारी हो ना, पिया, पिया, देखा था। हाँ बाबू, अच्छा बाबू, पेट भरा बाटे। जा इधर जा, सोचे चली पकौड़ी बना बाहर बतिया सुने सुने वहाँ पेटवा भर गया, अब खाई जरूरत ही नहीं बा। बाबू, बाबू का कही, अब कुछ आज बा नहीं ना, ना लेके आए, अब बिना पानी बनाई का सकी बाबू। औ ई बतावा, दाल लेके बाटे कि बिलाई चला के बाटे? नहीं। अरे बाबू, आओ, जना, आई जना, बोला जना, आई गया, आई गया। हे, यहाँ आवा हो। हे बाबू। ये हटाओ, पहले ये हटाओ। हे बाबू, हम जाओ का 10,000 दे दिए, हम बताई दे भाई। चल, हम बाबू बीड़ी पिए। दे दे, रख, रख। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। आई यहाँ आवा हो। हाँ। का, हाँ, का हो? आई, आई, देखा बाबू का कहत है। ये बतावा तू, हाँ। दाल ले गिरा, बैठ पर, एहर आओ, एहर आओ, पीछे खड़ा है इतना। बैठ, बैठ। हाँ, हाँ, हाँ। ये बताओ तो दाल ले गए? दुकानिये बंद रही। तो का बोलता है, कितने दाल ले गए? हाँ, दुकानिये बंद, दलिया नहीं गए रहे। 1 किलो। नहीं बाबू। हाँ, 1 किलो। कहत रहनी। तोके हम पैसा दे, कही थे बोरा बोरा ले लेवे कर। जब पैसा पटका ना ले, पटक पटक वाला खाए के, तो 1 किलो जात बात है, मनई सोचे है कि एकरे अटत नाई बाटे, हम तोके पैसा दे थे, ओके कहे थे दाल 1 कुंटल ले लेवे कर, तो 1 किलो लियावत है, पैसा का हो जाए कुल? तो पैसवा मैं देबा तब ने, एको तो पैसे देबे नहीं करता, झूठे कहता तुहें दे पैसा हम। कहो हे, झूठ बोलथन का बुढ़ऊ? झूठ बोलथन का? ए बुढ़ऊ, हम पोल खोल दे तोहार, हम कुछ जानी रहे, अब हम जब दो जने बतियात हन बा, बेटवा तोके का टिपे के टपक पड़ जात है, सुना कर। देखा तोहार बाबू कहेन हम पैसा दे है एक बोरा दाली के। एको पैसा ना दे हैं। झूठ बोलत है ना? आए गधवा तहिर कहे मोबाइल खरीद ले, मोबाइल तहिर ले ने, मोबाइल खरीद मारा बहुत वहाँ, समझ ले। मोबाइल खरीद ले ने भाई। नाही, ना खरीदे है। अब बहुत झूठ बोलता भाई, मोबाइल खरीदे से कहत बाटे। अच्छा, मोबाइल रखे तो पैसा रखे हो भाई। पैसवा ही मैं कहाँ दे रहे हैं? अरे, ये फरवरी में ना, पिछले महीने में जो खत्म हुआ है, वो कब वो 100 रुपये दे रहे हैं, 110 रुपये किलो दाल आवत है। ए बुढ़ऊ, ए, सही सही बोला ना भाई, हम कुल तहार पोल खोली भी, समझ लिया। चुप रह, शांत रह। एक काम करे, इधर मालकिन बनाई दिया जाए आज से। ठीक बा? हाँ, तो वो लिए हैं का दलिया? तू लिए ऊपर सामानवा, लेकिन पैसवा वो देई। हाँ, ठीक, हम पैसे से मतलब तो लगे रहा था कि साफ कर दी थी पूरे ऐसे ऐसे करके। हाँ, ठीक बा, ठीक बा, कहते हैं, हाँ, हाँ। ठीक तो बाटे, दे ना पैसवा। चला ठीक बाटे, मलकिन तू आज बना दी थी। ठीक बा, ठीक बा। बाबू पहले, अच्छा, नहीं, तो हम झूठे के ही पैसो दे एक लोग का। आए, हमें जानते ना, हाँ। तब कैसन मेहरारू हमें पैसे ना दे, कहीं पैसे दे, हाँ। मोटा लिया अभी नहीं। तब हम घूमा काम करा करे। तू जा निकल जा, दाल हमें लगा था, ताश खेले लगा था 1100 में। ये आज का कोई पक्का था नहीं? हाँ। अब हमारा मुंह बन जाए। बाबू लगे आज समय आए बा, जवन काहे हाँ करा, खाली वही कैसे मस्का आए बुढ़ाई जाए, तो पता चले। बताओ था बक्का था, दूसरे कहा था, बक्का था। जब अब जो भैया देखे, जो जमाना खराब बाटे, ई बाप बेटवा पतोह देखा, नालायक बैठा है। हम बोली तो कहते हैं बक्कत है। देखा, देखा, अब बाबू ठीक नहीं कहता। अबे तू कहा मालकिन में, अबे कहता नालायक, हम सब नालायक है। जब अच्छी में रहो तब मालकिन बना जाता। हम तोहे का कमी कह दे जौन कहता कि हम नालायक हैं? नहीं, बेटवा पतोह के, अच्छा के बोले, के बोले जाए, तोहे से बोलब ने। अरे हाँ बाबू, भुला गए बाबू, सही कहा। लेकिन तो बेइज्जती जिन करे ना, झूठ बोल के। ये कवन बेइज्जती ये बा? का झूठ? आज मेहरारू सब तो हमार झूठ बोल के बेइज्जत करत है। कल मेहरारू कुछ कहे लगे हमें की तब? हाँ, हाँ, करे रहा, बाकी खर्चे वो देबो न करे। पैसवा तो तुम्हें पिछले महीने में देइ थे, मैं बेइज्जती, देखा मालिक, तू रह चाहे रहा, का दिक्कत? तू हमें नहीं क्यों बाबू, मनावा? हम ही रहा मालिक। नहीं बनत मालिक। हाँ। देख, देख, अब काली सुन ले। हाँ। चाहे रहे, चाहे ना आए। हाँ। तीनों टाइम चाय। हाँ। टोस्ट। हाँ। नमकीन। हाँ। 9 बजे नाश्ता। हाँ। 12 बजे फिर चाय। ए बुढ़ऊ, हम केहू गुलाम नाई है, तोहे चाय पानी दरब दरब देबै। इतना ना, दिन भर में दूध कुर्ता वो साफ कर देबो करे। ठेंगा कइ देबै। ये मतलब कि जितना देही उतना पटइही। तब कैसे था? ना, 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 ना भैया, ये सस मनई से हम दूर रहते। ए बुढ़ऊ, वैसे हम कइ दे तोहार, कोनो बात नहीं रहे, लेकिन चार ठी यहीं तो कैसन सलाई ले घूमे रहते? अरे, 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 बताई दी बुढ़ऊ, कुछ नहीं हो। सलाई ऐसा हम कहे चाहिए बनवाई कि जा रे, चाय बनवा। चाय बनाए हाँ, ना। हाँ, चाय बनवा। तो जा चाय बनवा ना। हाँ, तब कहत रहे ना, अब जैसे बाबू तू हाथ अकेले है नहीं, चार जनी है, अब तू वैसे हमें तो लागत तू देबा सब है के, काहे हम अकेले करी बाबू? सब जनी करे के चाही ना। मालिक मालकिन बनवत है। अच्छा, तो मतलब जितना तोहार बा कुल हमें देबा? यही खुशी में जा, पहले चाय बना पिया तब। चाय बने जाई? हाँ। जाई बाबू? जा। जा। जाके चाय बने। पैसे। फिर वहाँ का बोलते, हम पैसे दे है। ये बताओ, हाँ। ओके, का जरूरत रहा कि हमें कहा थे पैसा नहीं, एका, तै मूर्ख है का, पागल है का, हमारी बेइज्जती का होता है? अब सामने का बोलते, तुम्हें इतना पैसे दे, पैसे का किए, हम का बताई कि? तू तो कहा मोबाइल खेली, बात खत्म हो जा, तो फिर दोहरावत है, कहाँ दिए, कहाँ दिए? आए कुल पैसवा तोहरे ही होए। समझे ना समझे? अच्छा, सही कहा था। लेकिन हम अब मालिक हमें नहीं मनावा। अब का बताओ? अब वो भी ये उनके तोहे हम सोचत रहे कि मालिक तोहे बने, लेकिन समझा ना है। तोहे कोई बोले चाहता नहीं, मेरा का मालिक बने, हम बनम ने, तो के का डांटे चाहता, खुश हो कहा था बना, बने। घरे तू रहबा, हम ना रहबे, अगर ओका मालिक बना रहबा, खान पीन बढ़िया से मिल जावा करे। चाहिए पीबे ना पीबे। ये तो सही है। चाहिए लेके आवत है।